जय श्री कृष्णा, राधे राधे, हैप्पी होली। और भैया, होली ना बहुत बड़ा विश्वास का त्योहार हो। इतने जौन प्रेम से मनाई जात है, तो ओमन कितना बड़ा विश्वास बा। प्रहलाद के ना प्रभु के ऊपर इतना ज़्यादा विश्वास रहा कि वो जलती हुई अग्नि में बैठ गयन होलिका के गोदी में, उनकर एक बाल नाई बाँका भवा। बस उन्हें विश्वास रहा कि प्रभु जी हमरे साथे हन, हमार कुछ न होई, एक ही रुआँ नाई जला उनकर। त यही बिना कही जात है कि भगवान के ऊपर अगर भरोसा करे न, त इंसान कुछ नाई करते न, बस खाली ईमानदार रहे प्रभु के प्रति, उनके प्रति समर्पित रहे। सब काम वो खुद अपने हाथ से नैया पार लगाई देही, डूबे न देही। त भगवान के ऊपर भरोसा करे चाहे और विश्वास से कौनो काम करे न, जलती हुई आग रहे, बहता हुआ पानी रहे, कहीं भी कुछ भी ना आपन बिगड़े, सब भगवान पार कर देही बहुत आराम से। तो होली न विश्वास का एक प्रतीक हउवे, देखा जाए त, और वही विश्वास से सबके मनावे चाहे। यही बिना न कहत हन कि सबके गले लग जाए चाहे, केहू आपन दुश्मन नाई हो। संसार में सब आपन हो और दुश्मन आपन केहू के समझे ना चाहे, केहू भी आपन दुश्मन नाई हो। जे दुश्मन समझत है ना, वो आपन खुद के बहम पालत है। दुश्मन के भी गले लगे बिना ई त्योहार आइ बा। जय श्री कृष्णा, राधे राधे, हैप्पी होली।